अपनी तरफ लगाए रहे। ओहो। लंबा हाथ मारा। हाँ, ठीक है भैया, हाँ, सब है। अरे। अरे, पागल है का यार तू? इनका समझा ले यार। ये नहीं कहा था लंबा हाथ मारा। अरे यार, ये साफ करे कहे हम। अच्छा, ये का कहे? पागल है का यार? ए यार, इनका कैसे कैसे मनई तू रखे यार, यार, मेरे गाँव गानी मार देन। जा, जा। अरे, का सफाई प्रधान जी, ये सब। अरे, बेकार हाँ सनकी यहाँ पे। अरे, सफाई करूँ का? चल, ठीक है भैया, हो, है। हाँ, सेक्रेटरी साहब। हाँ, एस्टिमेट तैयार है, जल्दी आओ, दस्तखत कर दे। इतने बीडीओ साहब कहे हैं, खड़ंजा अपन पास हो चुका है। हे प्रधान जी। हाँ। हम कहा था खड़ंजा पासे होए कि साफो होए? एक मिनट रुका। का कहे के मतलब का भैया? मतलब कहे कि है कि हमरे घर के बगलिया से खड़ंजवा बैठवाए देहा। हाँ तो? हैं? और वहाँ पर जौन घसिया जाम गया है, ओका के साफ करे? तो का करी, हम प्रधान बने चली, हम साफ करी ओका? अरे हम आपका नहीं कहत ही साफ करे के, हम कहत ही हम यहाँ अपने मौजा के हाँ। जौन सफाई कर्मी यहाँ, उनका चाही साफ सफाई करे के कि नहीं? हाँ, वो तो चाहबे करे। हाँ, तो काहे नहीं साफ होता है, बतावा? यार, आपकी सफाई कर्मी के है? अरे, रहे रमेश, हाँ। अच्छा। हाँ। चला, ठीक है भैया, हम आपके यहाँ जल्द से उनका सफाई करवाब, ठीक है, भेजब उनका हम। चला, ठीक है, अब की जान ला, दूसरी बार कहा तो एक बार कहे रहे, भुलाई गया है। लेकिन, मतलब, अब कतो जिन जाया, हमरे लगे भले चला आया, हम एकर काम करवा देब आपके। चला, ठीक है। हेलो। हाँ प्रधान जी। अरे कहाँ है वर्मा जी? अरे हम तो घरे न। घरे है, आराम करता है यार, तू पहले हमरे घरे बताई तोका। का बा, कौनो काम है का प्रधान? हाँ, आवा, भैंस बच्चा करती है, आवा। अरे तो हम का करब, डॉक्टर बोलउबे की? अरे तू अउबे पहले यार, उसे पूछते यार। अच्छा, आवत है। हाँ, ठीक है, जल्दी, जल्दी आवा। अरे, चहिया बना हो, भेजवा दे कम से कम। जय राम प्रधान जी। जय राम भाई, जय राम। अउ बताओ, का हाल है? ठीक है, वो जो हमार मशीनिया बा चक्रोटॉप ना। का उखड़वाए का ओका? उखड़वाओ कि ना, हुआँ बहुत जंगल होइ गया, रात बिरात जाए में डर लागत है, ओका तनिक साफ करवा दे। तो का करे, रात में जाबे करते हुआँ यार? अरे यार, सोवे नहीं जाब हुआँ, जब मशीन गाड़े तो रखाउब ना ओका। अच्छा ठीक है, साफ होइए भैया, जानता है। तो सफाई कर्मी एको सुनबे नहीं करतन, कहे के बात। जय राम प्रधान। जय राम। का भा, बोलवाया है? बताओ भाई। ठीक है भैया, आप चलना जानता है, टेंशन न ले, आपके चकरोट जितना घास है पूरा साफ होइए, ठीक है? कब होए? होइए भैया, होइए, जानता है। चलो ठीक है। हाँ ठीक है, टेंशन न ले भैया, जा मौज करा। ये है 2025 में ध्यान दे रहा तनी के। अरे ध्यान तो दे रहा, आप सफाई कर्मी यहाँ हो, तोहरे घरे छुट्टी पावे तब हुआँ जइहें गाँव में। अरे नहीं यार, ऐसा ना कहा यार, सब आपस में भाईचारा मिल मिल रह जाए, टेंशन न ले भाई, काम होए। देखत तो वही, देखत तो आता है, एकदम चमकत है दुआर, आ कुल जंगल पड़ा है गाँव भरे में, कतो सफाई नहीं करे जाते। अरे तो का तो दुआरे भैया काई पड़ा है का? अरे तो यार, गाँव में रास्ता भी रास्ता साफ कर देवा करे, नाली ओली। होए सब यार, अब वही में भैया बोलाई, मैंने बात करी मैंने। ए हन सफाई कर्मी? का देखत है? ये तो कबो गाँव में देखाबो नहीं करते। अरे ठीक है भैया, चला हम बात कर लेते हैं यार, चला, हाँ, आराम से चला। का बा प्रधान? यार तोहरे वजह से शिकायत बहुत मिलता है हमका गाँव में। का भा? का भा, का बतावत है? गाँव में एको जाता है, चकरोट साफ होता है? साफ ना होता है? खड़ंजा जहाँ हुआँ ना साफ होता है यार, मनई आवे जाए, दिक्कत ना हो यार। तोका सोचे के चाहिए यार, देखा था इलेक्शन निचकान है 2025 के, कम से कम भैया हमारे गाँव ना तनी ध्यान दे दिया। अगर ऐसे ना काम करबे तो कैसे न होए, हमारा बतावा। अरे नाहीं प्रधान, एक ही मनई हम सेट करे ही साफ। अरे मनई सेट के है यार, यार तू कौनो काम करता है वो? हम तोका जानब, हम ओका जानब यार। अरे बनहुक देत हम कहे कमो करे जाए ना रहित, कबो कभार हम कला तो करबे ना करते न। करते ना, वो तो है एडे का, लेकिन हमें गाँव का हमारा पूरा जानता है, सफाई चाहिए, बताए तही, मतलब खड़ंजा सफाई चाहिए। प्रधान जहाँ जहाँ साफ करे को चला बताओ, हम साफ कर देते ही। मतलब प्रधान तोका बतावे भैया, ई खड़ंजा साफ करा, हियाँ चल के नक्शा दे दे, हुआँ साफ करा, तोका सब बतावे तो तू साफ करा, नहीं करबे ना करा। अरे जे जे शिकायत की ना बतावे, तबे हम हुआँ जाए जाए साफ करब। तू हमरे गाँव जरूर जितना सब साफ करा, बताई, हम जानी ना कुछ अब। प्रधान अब ज्यादा चिल्लाए जी, बता दे, नहीं तो हम चिल्ला फिर, जो सरिया साफ करवावत अपने घरे के। अरे यार भाई, तू तो यार गुस्सा आ जात है तनी तनी बात ही पे यार। हाँ तो वो चलो बताओ कि यार शिकायत लेके यार हम साफ कर दी। अरे यार चला यार भाई, चला हम बताते, आवा, आवा, चला। पहले चाय पी ले, ठंडा उंडा बताइए, आवा। तो ए जोखू। और भैया जय राम। जय राम, ई बताओ तो वो 3000 रुपये दे हम गाँव साफ करे बरे, तू साफ करत है? अरे यार भैया, प्रताप के दुआर वाला पूरा रोड साफ है। हाँ, वो तो हाँ सार है, उनका दुआर साफ करबे करबे। अरे कौनो मुँह देखी बात थोड़ियो है। प्रधान हुआ हमका हड़कावत है। का भा, बोलबे? अरे बोली का, सफाई तो करत ही, और का करी हम? एक काम करा, चला साथे तू। चला। या देखा कि गाँव खड़ंजा हमरे इतना घास जाम गया है, ये मनई अइहैं जइहैं तो का होए? एका ले, जल्दी ले, फटाक से मारा। प्रधान, पहले देखे कितना घास अच्छा लगता है, जे जान पड़ता है गार्डन आटे ही। अच्छा, ढेर के ज्ञान न बांटा, ओका साफ करा, समझे ना? साफ कइले हो। साफ करे रहे के चाही, तब तो कहबे साफ भा है, आए हमका झूठ बोलबे हमसे। अरे यार भैया, पता हो के चाही। अच्छा, साफ करा। तोका 3000 देते वैसे है। गाँव फालतू बेइज्जती करावत है यार तू सब। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। अरे आओ भैया प्रेम जी, का हाल है? हाल चाल सब ठीक है प्रधान जी, पर तोहार एक सहूर हमका ना नीक लागत। का बा बचवा, बोलबे तो तू। का बोली, जौन आटे कॉलोनी देबे न भे, ऊपर से राशन कार्ड के नामो कटवा दे है। ए भैया, जानता तोका बतावे भुलाइए, कॉलोनिया तो आई है, बस तनी सरजी है। हाँ तो ओका प्रधान जी लग्गा लग खोद दे, गिर पड़े। अरे लग्गा खोजे से नहीं आए यार। तो? असल में दे, 20,000 दे दे, बस एकदम आ गया है। बहुत ढेर मिलबो करे, तुहूँ सबका दे दी, का बनबे करे हमारे? अरे यार, तू ना जानता है, अरे सब पैसा पास करा, वो देख पड़त भैया। चला ठीक है, ले ले। इहो बात है, क्यों बताया जी, जे पूछे तो बता दे, प्रधान अपनी तरफ लगाए रहे। ओहो। लंबा हाथ मारा। हाँ, ठीक है भैया, हाँ, सब है। अरे। अरे, पागल है का यार तू? इनका समझा ले यार। ये नहीं कहा था लंबा हाथ मारा। अरे यार, ये साफ करे कहे हम। अच्छा, ये का कहे? पागल है का? ए यार, इनका कैसे कैसे मनई तू रखे यार, यार मेरे गाँव का नहीं मार देन। जा, जा। अरे, का सफाई प्रधान जी, ये सब। अरे, बेकार हाँ सनकी यहाँ पे। अरे, सफाई करूँ का? चल, ठीक है भैया, हो रहा है, ठीक है। ठीक है, चल। यार, इनका समझा ले, तो हमारी यहाँ बेइज्जती करा दे। ये गाँव के प्रधान है, कुछ इज्जत है यार। अब पगला यहाँ का करे, जब इतना पढ़े होते हैं, ये साफ ना करते हैं, फरुआ ना चलाते हैं। इनका अबकी महीना ले दे, इनका हटाए ले, तू अपन काम देखा, हम जानित ना है। का जी प्रधान जी? हाँ। कुछ मंगाए ले ठंडा उंडा तनी। आहा, तू यार अपना खींच खींच मेहरारू दे जाता, प्रधान ठंडा मंगाए ले। अरे यार प्रधान जी, साफ होता है, कुछ मंगाए ले अब। प्रधान जी, हटाओ कहा था हमको ना। हाँ। हाँ, तो हमारा हिसाब पूरा कर दे, बता देते ही। ए करिए, हम ना है। हम देब, वो प्रधान थोड़ी नहीं है। हमारे तू ही लिख देबे, तबे देंगे। तू काम करा यार। अरे, थोड़ा कम पढ़े हैं ना। ठीक है, साफ अब कैले है, चल रहे हम ठंडा लेके आओ भाई, है। चला, ठीक है। हाँ। तो का सब काका साफ करे रहे के चाही? अरे, साफ करत ही। अरे यार, हम आए तब आए ना, और अंत हमका सुनवाई दे है तू। अरे, तो इहे ना साफ करे, और आगो साफ करे है भाई हम। अरे, वो तो हमहू रहे का हुआ साफ करे है का, अकेले करे है का? हम कहा कि भैया सुना, हाँ। हमें हुआ रिश्तेदारी में न्योता पड़ा है। तो? 2-3 दिन खातिर हुआ जाब हम, ओकरे बाद एका साफ करवा लिहा तू। ओमा का जौन 3000 देते, हम कटे हिसाब में, और का? 3000? और का, तो पूरा दे छुट्टी में। 3000 रुपये में खरीद ना ले, हमको बता, बता। अरे फिर साफ करा फिर। हाँ भाई, फटाफट साफ करा, हियाँ सुआ तक पूरा कइ दिहा जे कहाँ है। कोई बतावा। हाँ। प्रधान के लेके तुम्हें शिकायत करे है का? हाँ, मैं इनके है। मतलब, ता गुंडई ज्यादा बढ़ गया है का? अरे यार, सफाई कर्मी यहाँ साफ न करबे त का, मैं गुंडई की बात किया है? ना साफ करब, का करबे? तो हाँ, नौकरियो साफ करवा देब। अरे, तो हम सड़किए साफ कर देते फिर, हाँ। तब आता है कि हाँ, तो करा साफ, हम खड़ा ही देखत है। ऐसे जी, हम और बताए सकत रहे, जाके प्रधान के बताए दे तू। तू मिले थे या नहीं तो रहत ही गाँव में, ये सोवत ही दिन में ज्यादा, काम कम करत ही। सुनत है, ता शिकायत मिलती है। अरे यार, बिना साफ करे साफ हो गया है। कहाँ साफ भा है? पूरा चकरोर तो हुआ है, एमा कीड़ा बिच्छी न बैठी है, बारिश आवत गया है। मतलब 3000 हमसे फालतू तू हुलत है। कहते मान फाट ना परब। फाट न परब। बता, बता तू। अरे यार, एकदम हमसे मिल लेवे करा, चला जाते हैं वो प्रधान के लगे। अरे तो यार, तू तो घरे रहत है, महीना में 2 दिन आवत है। ए नहीं, जबरदस्ती उठा के लावा करे, नहीं कि रखे ही जानता है, 3000 दी थी इनका। वोट बट गया है ना, कहा थे 3000 में काम दीना भाटक के मारब। कहो। जो हाँ, और का? वह दुआर मुहार साफ करवाओ, ठीक बस, उनके अपने सारे की। ज्यादा मोटाई गया है। मोटा ना, पैसा बढ़ाओ, पूरा सारा दिन जुटा रहा हम। ये एक महीना पूरा करा, कैसे हो तो हटाए दे खुदे हम। काका हो? हाँ। इनसे कहले 50-50, जोन हाँ भाई, 50-50 हो, बता, बता तू। ना है, तोरी खान सूखे ले ले, उसी घरे बैठे। साफ करा, साफ करा। फटाफट करा। अरे तू जा, हम कह देत ही। हाँ, हम आगे देखत है, आवा कर। चला, आगे से लगा। तो भर मार दे।